बड़ा टेंशन भैया, मौसी मौसा मरिगेन, एक लड़किया रहा, उहो अनाथ होई भैया। हे माई। का बेटवा? बड़ा टेंशन होत, कुछ सुनी है? नाही बेटवा, कुछ सुने त ना, का बात है, बतावा। ना जनती? नाही। मौसी मौसा के एक्सीडेंट होइ माई, मौसी मौसा मरि गएन। अरे मोरे बापा रे, कहाँ रहेन रे, का करे, कहाँ रहेन? और एक ठे लड़किया रहा जना, ओके घर ही छोड़े रहन, तो बच गए, वो लोग मर गए। अरे मोरी माई, बताओ रे, कैसे का भा रे, काहे न बतौते? जात रहन चार चक्का वाला साइड मार दे, रोडवा गिरन, तुरंते खतम होइ गए। अरे मोरी माई रे माई। सुने हमरो बड़ा टेंशन बा, का करी? बड़ा हमरे टेंशन बाटे। अब तो उन्ने तो चला गए, उनका लोग तो बनी, एक लड़की, अब ओकरे बारे में का कही जाए? अरे लाल, हमार बेटवा ऊ कैसे रहे रे, ई तो अनाथ होई गे रे ललवा। कहती जाए लड़कियों को लेके चला आई। हाँ भैया, जा लेके चला आवा रे, राम रे राम रे राम रे राम। जात है लड़के के हम लेके आए, रो गाव जिन, उठ, उठ रो गाव जिन, अब तो जौन होए के रहा होई गे, उठ। जा भैया लेके आवा, मौसी मौसा कहाँ चला गए? भैया, बड़ा टेंशन जब सुने जवन हो तुहर मम्मी पापा मरिगेन, मौसी मौसा। अब तो हमार मम्मी पापा ना रहेन, अब मौसी मौसा के, अब तू ही लोगन हमें रखबा। टेंशन जिन ले, हमने हई तोरे लिए जिंदा हई, घबराओ जिन। अब हमरे घरे अच्छे से रहबे, अब बढ़िया से रहो। काहे ना रोई, हमार मम्मी पापा चले गए। अब का करबा, होने के जान सकत है। मम्मी, लिया का आई गे? आई गया लाल। अब मौसी तोरे सहारा बाटे, हमरे रखे के। अब माई, देख, तनी चल घर में खाना उना दे दे भैया कुछ। माई बाबू हमही हई लाल, जिन रोवा तू। हाँ, माई बाबा। अरे भुखान बा, खाना उना दे दे। चला लाल, चला तोहे खियाई, तू टेंशन जिन ला। हाँ, ठीक बा। हाँ भैया, चलो। जल्दी चल। ले लाल, खाई ले। अब मम्मी के टेंशन अपने जिन ले लाल, हम बाटी ना। मौसी, अब तू ही हमार सहारा हो। हाँ भैया, अब मम्मी बिना तू जिन रोवा लाल, हम बाटी। हाँ। खा ले, खा ले। मौसी, अब तू ही हमार सहारा हो, हमें तू ही देखू। हम देख लाल। मौसी। हाँ भैया। जब भैया गए तो हमरे जान में जान आई कि हमरे मौसी मौसा है ना बनाई, हम लोगन के देखिहैं। हाँ लाल, हम कहे कि हमार बहिन बहनोई ऐसन होई गया, हमरे लाल के के सहारा बने। जा भैया, हमरे लाल के तू ले जाए के आवा, लाल के हम अपने सेइब जियाइब, बड़ा करब। खा लाल, खा ला। भूख बहुत तेज लाग रहा। हाँ लाल, हाँ, हम जानत रहे। लाल हमार अनाथ होई गयन, बिना माई बाप के होई गयन। उनकर माई बाप हमही बनब लाल। अपने माई बाप के भुलाए जा लाल, तोहार माई बाप सब हमही बनी है लाल। हाँ, अपने माई बाप का भी याद जिन करा, सपने में न माई बाप मिली ही भैया। ठीक है मौसी। हाँ लाल, खाए ला, खाए ला, खाए ला, तोहार नाम डाल देत है, पढ़ा लिखा लाल, बड़ा होई जा। हे लाल। का माई? जाए के भैया के अपने, ई जवन लियाई के आए है अपने मौसी के लड़किया के ना, हाँ। नाम डाल दे स्कूले में लाल। जा, लिया जा। भैया पढ़ाई लिखाई ना हो। ठीक माई। हाँ। जात है भैया, झोला ओला देवाई दे, नाव लिखाई दे, पढ़ही। हाँ, जा। चला। जा लिया के। हम अपने लाल के नाम ही डलवाए देत है, पढ़ाई लिखाई, बड़ा होई जाही, बियाह शादी कई देब, तब जाही अपने घरे। तब भैया हमार अपने घरे रहे लगे हैं, बड़ा होई जाही। The next day. चल भैया, तोर नाव लिखवाई देई स्कूले में, आराम से पढ़े। ट्र, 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 ट्र। हेलो। हेलो माई। हाँ भैया। अरे हम एके लिया के स्कूले पहुँच गए। हाँ तब? हाँ तो माई, इनकर नाम लिखावत है, बहुत बड़ी फसान आइ माई, का बताई? का भा भैया, बतावा। मास्टर साहब पूछत हन कि इनकरे माई बाप का नाम बतावा। अब हम ई सोचत हई इनकर दुनो तो माई बाप मर गयन, काव बताई माई, उहे मरल के लिखाई देई क्या? लेकिन हम कहे एक बार माई से पूछ लेई, काव लिखाई माई नमवा? अरे बेटवा, माई बाप मर गयन, जियावत खियावत हम हई, हमार नाव लिखाई दे, अपने पापा के नाव लिखाई दे, हम तो जियत हई न, हमही जियावत खियावत हई, हम बियाह शादी कइ देब, जा तब जाए अपने घरे रहे, हमार नउआ लिखाई दे। ठीक हो माई, चल ठीक हो, तोर नाम और पापा के नाम डलवाए देत हई। हाँ, डलवाए दे। ठीक है साहब, हमरे माई बाप का नाम लिख लें, किरण और रामजोर। रख माई, लिखवाए दे तोर नाम। चला बेटवा, लिखाए दे, पढ़ लिख ले बेटवा, जियाए खियाए देबै, ओकर माई बाप मर गए हैं। हरे राम हो राम। भैया देख, तोर नाम लिखाए दे है, और तो कपड़ा लत्ता देवाए दे है, अच्छे अच्छे से पढ़े भैया, झोला देवाए दे है, अच्छे अच्छे से आए जाए। माई रे। का बेटवा? भैया के नाम हम लिखाए के आइ गए। लिखाए दे है? हाँ, कोनो काम धंधा करे के बा? अरे बेटवा, एके कपड़ा उपड़ा देवाया, कैसे? हाँ माई, कपड़ा लत्ता कुल देवाए है, टेंशन जिन लेते हैं। अच्छा, बिहान से स्कूले जा। अच्छा, तू जा, एक काम करा। का हो? फरसवा उठावा और झौली, जाके परोरम माटी लगाई दे, कुल हवा देखा, कुल गांजी माटी। चल ठीक माई, जात है। जा। भैया, तै पढ़ लिख, हम जात ही परोरम माटी लगावे। काहे हम पढ़े लिखी? हमार जब भैया काम करत है ना, हम का करे? अरे, उ रही। अरे बे, तो छोट है, नादान है, माई के समझाई दे तो हम चलत है। तै जिन जो भैया। नहीं, हमहू जाब। तै अब पढ़े लिखे लायक। नहीं, हम जाब। हमार भैया करिहैं तो हम काहे ना काम करी? चल अच्छा ठीक बाटे, तू कुछ करे जिन, भर दे, हम फेंक देब। अब हाँ, ठीक बा। देखा, नान का लड़किया के लिया है, हम जियावे खियावे भी नहीं, कामे भी नहीं दौड़त बा। कवन मनसेधू होए अब ऐसी काम धंधा करे? तै जिन कर हे बेटवा, वो सब बड़ा बड़ा हन करिहीं लाल, आव तै भागी आव। न माने गा, का करी, जाई देखी। भैया रे, हम खनत हई, तै माटी लगाओ। नहीं, हम देता। नहीं, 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 तै लगाओ, हम खनत हई। अच्छा, ई बताओ तै, कैसन आज रतिया में तै रोवत रहे 11-12 बजे? मम्मी के याद आवत रहा। हे भैया, अब तो मम्मी पापा तोर मर गए हैं, अब मम्मी पापा के याद करो कौनो फायदा ना बाटे। अब टेंशन जिन ले भैया, अब हम हई, माई बा, हमार बाबू हैं, तो टेंशन जिन ले, तोके पाल पोस के बड़ा करब, तोर शादी बियाह करब, पढ़ाई लिखाई कुल ही करब, तो टेंशन जिन ले, ते रोवा गावा जिन करा कर। का करी, टेंशन तो ना लेत, लेकिन तबो पता न काहे रतिया में सपना आवत है। सपना आवत है? हाँ। टेंशन जिन ले, अगर ढेर सपना आवत होए, कतो चला बोझाई उझाई कराए देब, देखाए तकाए देब, आत्मा के शांति मिल जाए तोरे माई बाप के, ना आए, टेंशन जिन ले। ठीक बा। चल, चल, ओमे थाल हम लगाई अब, एमे थोई। अबे आओ। चल भैया, ई बताओ तैं, हाँ। स्कूलवा में पढ़ाई जात है, मास्टर तोके अच्छे से पढ़ावत है ना? हाँ, पढ़ावत हैं। चल भैया, लगाओ माटी। लगावत तो हई। 1 घंटा होइ गया है, दुपहरिया एकदम कपारे पे चढ़ गई। चल रहे दे, अब चली घरे, कुछ नाश्ता पानी कइ लेई, वही बेला माटी लागे संझा के। तो और कितना घाम लागत बा। आओ चला चली। चला। The next day. भैया हो, जा तू बेटवा अच्छे से पढ़ा लिखा, गाड़ी घोड़ा तई बचाए के जाया। हाँ, इतना ध्यान लगाए के पढ़ा बेटवा, तोहार रिजल्ट जहिया अच्छा आइ जाए, पहला स्थान जहिया लाल तोहार आवे। और? हाँ, जा पढ़ा लिखा। औ अब माई बाबू के ध्यान जिन करा, हम तो बाटी ने, माई बाबू बनी है तोहार। हाँ, उहे। हाँ, जा लाल। तबो रतिया में सपना आवत हन। अब न आई। माई आशीर्वाद दा, तोहरे कृपा से कुल अच्छा होए। हाँ लाल, चला, चला। हे बेटवा सर्वेश। का माई? ला, बेटवा तैयार बाटे, ले जा गाड़ी से नहीं छोड़ी आवा स्कूले ता। ठीक माई, जात ही। हाँ, जा। आराम से छोड़ दा, 4-6 दिन छोड़ देबा ना, त अपने जाए आवे लगे हैं। अरे बाप रे बाप, ई फारम त हम पक्का भरब। चलत हई माई से पैसा बिदा कहब, देखी देत है कि ना। गोहूँ धरे बिना बोरिया धरे रहे, कुल कचर कचर गंदी कहीं आवत गान। हे माई। का बेटवा? स्कूले से आई गए। आई गया लाल, जा खाए पी ले। हाँ, हम खाना पीना खाए ले, पहले हमें बहुत बड़ा एक टेंशन बा। अरे बतिया का है? माई रे, हाँ? एके फारम निकला बा। अच्छा। हाँ, अब पूछबू केथम निकरा बा? हाँ, हाँ, केथम निकरा बा? मास्टरी के। अच्छा। हाँ माई, तब वह हमार डरवाई दे तू। अरे लाल, हम तुरंत डरवाई देब। हमरे अगर लगे पैसा न रहे, तबो हम ले दे के डरवाई देब। काहे से लाल, न तोहार माई बाबू मर गए हन? तू जहाँ कहबा, उहाँ हम माई बनी हई न, उहाँ खड़ी रहब लाल। तू कुल करा, जवन करे। ठीक हो माई, तू हमें 1500 रुपये दे दे, हम फार्म डार देई। ठीक हो, ठीक हो, चला दे दे। चल। ठीक हो। चल पहले खाए वही ला। चला दे, खाना उना खाए ले, ओकरे बाद जाई ऑनलाइन कराई दी ना। हाँ, हाँ, चला। तो अब तू ही हऊ हमार, और केहू तो बा ना, दूसरे से हम ही हई लाल। हम तो तोहार जान ला कि एकदम दिल के दर्द हम सुनब। माई हो, जल्दी से लेके आवा, बड़ी तेज भूख लाग बा। काश ये फार्म भरित न, सक्सेस हो जाइत त हमहू कुछ सपना देखित कि अपने मौसा और मौसी के सपना साकार करित। आओ माई जल्दी। ला बेटवा, ला खाइ ला। ए माई। हाँ। हमार तो पैसवे पे जीरा टांगा बा, पैसो लेता आओ। जात है, लेके आवत है। पैसा लेके आओ, हम तब तक खाए लेत है ना। हाँ, हाँ, खाए। तू खाए आओगे ना? हाँ, हम खाए हैं। ठीक। माई हमार नंबर एक के खाना बनावत है। सबेरे कुछ स्वाद रहत है और दोपहरे कुछ रहत है, मजा आ जात है। दूध की मसाला डालत ना, एक तो सबेरवा स्वाद आवत है, एक तो संझवा के, दोपहरवा। ला लाल, 1600 रुपया बा, जेबा में नाई ला। जा, अपन फार्म भर दिया, जौन बचे खाए पी लीहे। ठीक है माई। हाँ। ठीक है, तू जा। अच्छा, पानी लेता आई। ला पानी लाल, खाई ला, पानी पी ला। ठीक है माई। एक बात हम बहुत दिन से सोचत है, हमरे दिमाग में बा। कहो माई, जौन दिमाग में बात आवे, कुल कह दिया, छुपावे जिन कर। कहत कही। कहो माई, कहो। इहे सोचत है। पढ़ाई लिखाई तोहार चला करे। हाँ, हाँ, हाँ। तोहरे शादी के बारे में सोचत है, सदिये कइ देई त ठीक रहा तोहार। अपने जियत में कइ देई त लाल, तोहार माई बाबू नाई हैं, हम अपने जियत में कइ देई, निपटाई देई, हमारा हक इहे बा। माई। हाँ। जब तोर मन बा त एकदम बियाह कइ दे, खोल के कइ दे। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ बेटवा, कइ देबे शादी। कइ दे। हाँ। चल ठीक है, खाई ले जा तू। ए माई। हाँ। दोसर का बात पूछी? हाँ, बतावा। हमार आधार कार्ड ना बना बा, बनवाई दे। अच्छा। माई रे। कुली मार्कशीटिया में तोर नाम बा और मौसा के नाम बा, तू उहे डरवाई देते आधार कार्डवा में। डरवाई देब, का करबई करबा, जब आधार कार्ड हमार ना बनवा, मांगत हैं। हाँ, जब कुल हमरा ही नाव से होई बा, तोरे मौसा के नाव से होई बा, तो आधारवा वैसे बनवा ले, का करबा? ठीक है माई, आधार कार्ड में तोहार नाम, मौसा के नाम डरवाई देत हई और जात हई आज फार्म भरब। जा, ठीक है। ठीक है। कहो हे बेटवा। का माई? तोहसे एक बात कहवइया है। का, बताओ? तोहार तो शादी बियाह होई गे बा। हाँ, तो जानते ही बाल बच्चा परिवार वाला होई गया। हाँ। तो जौन मौसी के लड़कवा के पढ़ावत लिखात है, हाँ, हाँ। अब तो सयान होई गया। हाँ। तो उहू के बारे में कुछ सोचा, उहू के शादी बियाह कइ दे। हाँ माई, तो सही कहत है। हाँ? ओकरे बारे में तो एकदम सोचे के पड़े, एकदम शादी बियाह करे के पड़े। ओकर हम मन लेहे है। हम कहे, "बेटा, पढ़ाई लिखाई से चलाई दे, शादी हम तोहार कइ दे।" कहत, "कइ दे मम्मी, कइ दे, कौनो दिक्कत ना है, शादी बियाह होई जाए।" तब सोचा तुहू अपन शादी के बारे में करे। चल माई, एक हमरे दोस्त के बहिन हो। अच्छा। बतियाई, अगर जम जाए तो ही सेट कराई देब। कराए दे बेटवा, अपन दुलहिन बलहिन आई जाए, बाल बच्चा वाला हो जाए, जाए अपने घरे दुआरे। हाँ, अपने घरे दुआरे रहे, कौन टेंशन हो। हाँ, जाए अपन चेते। चल माई, हम देख के बिहान बतावत है। चल ठीक है। जाई? जा। जाई, हम देखी आई ओके। जा। अब ओकर बियाह शादी कइ देब, अपन जीव छोड़ाई, बहुत सयान होई गे बाकी। ला दुलहिन। दुलहिन के का चलावत हऊ? दुलहिन देखत हऊ खुदे। अरे। मुस्किया दुलहिनिया माई। शादी कइ देहे बेटवा, अब बैठा दुलहिन। बैठ माई, तहूँ बिचवा में बैठ। हाँ, बैठा थई लाल। अब तो शादी बियाह तोहार कइ देहे। हाँ माई, शादी बियाह कइ देहे त का भय? अब धीरे धीरे तू नौकरी चाकरी आपन पाया, आपन किहा धरा। अब दुलहिन आई गई हैं, दुलहिन बहिनी, अब जानत हू, हम इनकर मौसी है। हाँ? इनकर मौसी है। हमार मौसी। हम तो सोचे तोहार माई है। अरे, तो हमार माई कहा चाहे मौसी कहा। हम बताई, इनकर माई बाबू जौन है ना, एक्सीडेंट में खतम होइ गए रहन है दुनू जने। बचपनई में हमरे। बचपनई में। चला जाए दा, जैसे माई वैसे मौसी, जब कह दिए तो माई तो माई है। हाँ। हाँ, तब इन्हें हम जियाए खियाए, बड़ा केहे, पढ़ाए लिखाए, हम कहे शादी बियाह कइ देई, ये सब अपने पैर पे होइ जइहीं, अपने घरे दुआरे जइहीं, तब आपन चेतिहीं। घरे दुआरे? काहे, इंगे न रहब का? अरे, कहा के मतलब माई की ही हऊ, कौनो दिक्कत ना बा, एके हमारा और घर बा। अच्छा, हाँ, तब ठीक बा। हाँ, मतलब वही घर आ जहाँ इनकर माई बाबू रहत रहन, वहीं से लियाए है हम अपने लगा पढ़ाए लिखाए, तब वही अपन जाऊ तू। हम छोड़े थोड़ी ना। हाँ? तब कहत है ना, अपन नई नोसर हऊ जब से बाटू, बिहान बाल बच्चा होइ जाई, परिवार वाली होइ जाबू, तो अपने घरे जाऊ, अपन खेती बाड़ी देखू। हम ई कहत है ना, माई के हमरे अच्छे सेवा सत्कार करू। कुल करब बिंदास, हाँ। लेकिन ये जाए के मत कर, वहाँ मत चला ना, यहीं रहा। अरे तू टेंशन जिन ले, पगलान हउ का? माई रे, हाँ। लिया के जो मेहरारू के, देखत है, ये सब लखत है। हाँ, हाँ, चला दुलहिन, चला, चला घरे में। कोई है घर में? डाकिया वाला आया है। बहन जी, माता जी, कोई है? जी सर, बोलिए, क्या काम है? हाँ सर, बोलिए, क्या काम है? गुड्डू जी सरकारी टीचर बन चुके हैं, उनका ज्वाइनिंग लेटर आया है। Thank you sir, thank you. Okay, welcome. अरे, सरकारी नौकरी। बतावा, सरकारी नौकरी लग गए हमरे अउते मान। हमार कितना शुभ कदम बा ना। अब तो अच्छा रहे, कितनी अच्छी बात बा। मलकिन। हाँ। कैसन बड़ा खुशी है, ये कैसन? देखो, तोहार ज्वाइनिंग लेटर आई है मास्टर के। अरे! अब तो मजा आएगा। खुशनसीब हो ना कि एक टीचर के मेहरारू हो। बहुत खुशनसीब है। हाँ, अब पहला पेमेंट जवन आवे न जाई, माई के लिया के हाथे में देई। माई का करे? पागल। तार सगी माई थोड़ी नहीं। अरे तो उससे का होत, हमार मौसी है। हाँ, नहीं, मौसी के ना दे बाबा, ई गलत बात बोलत है। पैसा कुल हमें चाही। मार दे, पगलट है का रे एकदम? अरे तोहर माथा खराब बा। इहे कुल तो ज्ञान ना है, माई के संगे रह रह के इहे कुल सीख लिए है। ऊ, जो तोर दिमाग ना काम करे, जो तके रख। कल से duty join. The next day. बेटवा भाई के बियाह कइ दिहे, भैया हुआ आई गई। घरे में तनकी खोख खेखार के जावा करा। और जानत है, भैया हुआ गए घरे में, अच्छे से अपन खान पान लेत आवा करा। माई रे! हाँ? ए माई! हाँ भैया। अरे नौकरी लग गई रे भैया, हाथ मिलाओ। अरे भैया, नौकरी लग गई? नौकरी लग गई, ज्वाइनिंग लेटर आए, मास्टर होइ गए। हाँ। हाँ, अब माई, कल से जाए के बा। अच्छा। हाँ, यही तो लगा रे, ई सेक्टर नंबर 3। बहुत अच्छा बेटवा, बिना माई बाप के लड़किया रहा, नौकरी लग गई। तू अपन अच्छे से खा कमा बेटवा, अपन परिवार देखा, अपन घर दुआर देखा। हाँ माई, एकदम तू सही करू। हाँ। हमार घर दुआर माई, कुल चीज तो हमार तो ही हऊ। तू काहे ऐसे बोला, तू हमरे बड़ा दुख होता। हाँ बेटवा, हम जियावे खियावे के साथी रहे, अब तो हम पुरनिया होइ गई, हमार कवन, हम उठुपुक जाब, एक दिन चली जाब, तू अपने घरे दुआरे जा, अपन बाल बच्चा परिवार लेके रहा लाल। ठीक है माई। हाँ। अब तोहरे के इस बात आज हम नौकरी वाला होई के। हाँ बेटवा, हाँ, बहुत सही। चला माई, चली, लड्डू वड्डू बाँटी आवा। चला, चला, चला। आवा। चला। आज हमार बेटवा बिना माई बाप का रहा, नौकरी पाई गे, हमार गोड़ भुईं नाय परत, इतना खुशी है माई। The next day. कुल दरे दरे बर्तन छिटका बाटे, दुलहिन ना माई हो, का हो? आशीर्वाद दा, पहली दिन जात है आज पढ़ावे। जा लाल, जा, अच्छे से जा, अच्छे से आवा। तोहार भगवान ऐसे जोड़ी बनाए रहे, ऐसे तोहार नौकरी चाकरी लाग रहे, तू आगे बढ़त रहा। ठीक है माई, चले। चला लाल, चला। बेटवा हमार मास्टर होइ गए, अब हमरे लाल के दुख कटि गए। जैसे माई बाबू मरा रहन, बिना माई बाप के लड़किया रहन, वैसे नौकरी अच्छे से पाए गए सरकारी, इनकर जिंदगी अब सुधर जाए। भैया के हमरे। चली भैया, आज पहली दिन जात है अपने जॉब पे। अरे हे! का? सुना हो, हला टिफिनिया, टिफिनिया त भुलान जात है। अरे यार, पहला दिन रहा ना। हमहू को लागत एकदम खुशी है एकदम। जात है, जात है। हाँ, जा, जा, अपने माई से मिल लिहा। ठीक हो। तू बताइबू तबे हम अपने माई से मिलब का? बहुत अच्छा लागत है, टिफिनिया टांगे है, ऐसा लागत है जैसे कि कौनो हीरो। अरे, तो तू तो कौनो हीरोइन से कम थोड़ी हो। हाँ, सही कहत है, जा। बाय। बाय। हे दुलहिन, दुलहिन हो। हाँ मम्मी। आज इतना गोड़ पिरात, यहाँ आवत। का मम्मी? इतना गोड़ पिरात बा। तनी रनिया, ये गोड़वा हमार दबाई दे तू, बहुत गोड़वा पिरात। दा दबाई दे। हाँ, दबाई दे। तेल ओल लेते आई ऐसे? ऐसे ही दबाई दे। हाँ। का करे इतना डोलत हू जब पिरात है? जाए द, बस करा, बस करा रानी, बस करा, बस करा दुलहिन। हाँ, अबे मम्मी। तोहे जानत हऊ किचनो में करे के होए काम धंधा। हाँ, करे के तो बा। तन जा तू तैयार वैयार होइला, अबे लाल आवत होइहीं। चला अच्छा ठीक बा, फिर पिराए बताऊ। ठीक है, ठीक है, चला। जाई हम तनकी कोयर सोयर नाई दे गोरुन के। आज तो हम बहुत खुश हई, हमार पगार भवा बा। माई हमार पता न कहाँ के दिखात ना बा, चली पहले ओकरे हाथे में थमाई त। माई रे! आ गया लाल। हला पहले पैसा पहुँचा, पकड़ा। अरे, तोहार पेमेंट बा का? हाँ, 42,250 रुपये। खुश रहा लाल, खुश रहा। तोहार जान ले नसीब जाग गई। बस करा, बस करा, बस करा। आगे बढ़ा लाल, तू ऐसे नौकरी चाकरी कई के। माई रे। हाँ। आप सोचत है ना, पूरा गाँव लड्डू बाँट दई, पहले पगार पाए है। हाँ बेटवा, हाँ, सही कहा था। चला उठा, तब काहे बैठी हो? चला, चला, चला। चला, तुरंत पगार बाँट जाई, चला। चला, तुरंते लड्डू खरीद के बाँटी। चला। आवा, आवा। नदी गाड़ू गहन उहे माई से चपलाए। मलकिन। का हा? आ तो मजा, मजा। कैसन मजा? आज हमार पहली सैलरी मिली है। हाँ, त यहाँ का बतावत है? दा पैसवा। माई के देहे है। तो नदी गाड़ू जा हुई माई के लगे, ये का आए है? का भे? माई बड़स से क्यों होत का? हले, ले जा धरा के टिफिन। का करे माई के दिया? ला, लइया। लइया माई के दइया टिफिनियो। गाड़ू गए ना माई के पगार दे। अरे मलकिन, काहे फेंकत है रे? फिर कह दिया हमें दामाद। तो का करी, तू बताओ, जोन कहो वही करब। पैसा हमें चाहिए अब से। एको पैसा माई के ना देक बा। अच्छा। हाँ। लेकिन माई हमें पढ़ाए लिखाए रही। पढ़ाए लिखाए तोहार सगी माई ना है, सुना? अच्छा, चल, अब की पगार मिले ना, तहीं के देब। हाँ, अब से दिया। ठीक है मलकिन, पूरा जितना मिले लिया के तोके झोली में तोरे दे देब, लेके तैं अपन का, अच्छा, माई के देबे तैं लेके, इहे मतलब काहे के ना? माई के देबे, दिमाग तो बा ना, का करे माई के देबे, हमें काम ना बा का? अच्छा चल ठीक है, अब के तोके देब, अगले महीने से तोके पगार देब ना। हाँ, अगर ना मिला तो फिर बताए तो मुँह फोड़ नहीं तहार। नाही, अपने मेहरारू के देब, सही कहेस। माई हमार सगी थोड़ी हईन, पढ़ाई लिखाई दीन तो कर का मतलब हो, यही कामो हमहू करत रहे। हाँ, सही कहेस, मेड़ी वेड़ी हमहू चढ़ाए है, कुल हमरो दिन रात याद बा, जितना इनकर खाए ही उतना गाए है, मेहरारू के पगार देब। आ सबेरवा से मूड़ पिरात, तनकी बोलाई दुलहिन आवे हमार मुड़वा दबाई दे त। हे दुलहिन, दुलहिन हो। ये बुढ़िया पता न का चिल्लात रहत है। का हो? हे दुलहिन, सबेरवा से मुड़वा बड़ा पिरात बहुत बहुत, तनकी तेल धइके दबाई दे तू ये रनिया। हम तहार मुड़ दबावे दइए आए है, हमरे बस के ना हो मुड़ उड़ दबाई। अरे रनिया, ऐसे जिन कहा, आवा, आवा दबाई दा। अरे नाही, हमें छोड़ा, हम ना दबाई बबाई, जा दबाई ला। अच्छा जा, तब घरे में देखा कवन जौन करे के हो कइ ला। एक थरिया खाए लेंगे, दिन भर घूमिए, या इनकरे दुआरे, उनकरे दुआरे। ना दबाईबू, चलत है एक खुराक दवाई मंगाई, बेटवा से कहब लिया, खाई लेब आराम होए। ए पूजा, पानी लिया बेटा एक लोटा। ये नदी गाड़ू आई गए हन ना, चिल्लात हन। का हो? का चिल्लात है? अरे मुड़वा तोप लेन, तोर जेठौत है। कहता कहे ना हमार जेठौत ना कुछ और है या। किसन मुड़वा खोले है तैं, बेइज्जती करावत है। मुड़वा खोले है तो का भे? आपन खोले है ना, तोहार ना खोले है ना। रान पड़ोसी देखे तो का कहे? देखे तो तू मत देखा खाली बस। ना, तू मत देखा। दुनिया के देखे दा। अरे राम, हे राम, काहे बेइज्जती करावत है रे? अब पानी दे, अच्छा, पानी ले एक लोटा। पानी ना तोहर मुँह लाई दे दे, जा ले पी ला। चल भैया, ना देबे, जाती पी ले। नदी गाड़ू। तो बड़ा मोट मोट। हे माई। का बेटवा? आज भैया से बहुत थका मान आए रहे खेत हथिया के। हाँ। एक लोटा पानी मांगे तो हमें कहा बा पानी लेके पी ले। अब मूड़ खोल के आए, हमारी इज्जत ना तनक्यो करेस। कहो, ऐसे जवाब लगावत है? ऐसे जवाब लगाएस है। अरे बेटवा, एक दिन त हमहू से ऐसे ही ना जवाब लगावत रही, हम तोहसे बताए ना, हम तो कहे जाए लड़किया हुए समझ बूझ के रहे। एक दिन हम कहे, "हे दुलहिन, तनकी आवा हमार मूड़ दबाई दा।" हाँ। इतने जोर से खौआ कहत बा, "तोहार मूड़ दबावे बिना हम आई है?" हम आई है तोके कहब, कौनो जुगाड़ लगाओ, इन्हें हटाई दिया जाए अपने घरे से। अरे बेटवा, यह तो हम के यही सोचत हई, और तू सब ना सोच पाए एकरे बारे में। नहीं माई, इन्हें हटाए में भलाई बा। आ ते भाई अपने दुई परानी हैं। हाँ। बिहान लड़किया बच्चा होई जाई। सही कहत है। तो इही इन्हन हिस्सा हक ले भी नहीं, जर जमाए दे ही, इन्हन हटिही ना। ना, ना, बहुत जल्दी इन्हें लड़किया बच्चा होए से पहले इन्हें खेदा यहीं से। हम तो सोचत हई कौनो प्लान रचता बिहाना इन्हन हट जाता। चला, चला। चला, ठीक। हाँ, चला। चला। चला, सीधा डायरेक्ट कहि देत हई। आवा। अब की पगार मिली ना, हाँ। हमें ले चला बनारस घुमाए दिहा और जौन जौन सामान कहब तौन तौन देवाए दिहा। अरे पगलान है का, तोहरे ऊपर तो कुल रुपया लुटाई देब। एक दा हमें तो समझाए दे, हमरे सबक आइ गे। हे बेटवा, हे। का माई, त हरदम हमरे लगा आए जात है। लोग का आइयन कपार खाए बीचे। मेहरारू का बतियावे लगा, अब जलन हो का तोने से? वाह, देखाई जलन एक बात हम कहा भैया। कुछ हमसे बात जिन का माई, जौन तक का हो। बहुत दिन तू हमरे घरे रहली है, अपन बोरिया बिस्तरा बांधा, अपने घरे जा। ए, कैसन बोरा बिस्तरा बांधा? तोहरे बा का? ए, ई कुल जबान जिन से हमारा कर। का हैं? हमार घर ये हो। ए बेटवा हे। हाँ? जब तोहार माई बाप मर गए, हाँ। त हम जियाए खियाई थोड़ा कहत हई तोहे हिस्सा देबै। हम जियाई खियाई दे, तू अपने घरे जा। माई, इतने सही से कहत है भाई, ज्यादा झगड़ा उगड़ा ना करते, ये हमार घर है। अरे, कथा कहाँ घर है राजू? ए, कैसन तोहार घर हो? आधा हमार हो, एक खेन हन, एक हम आई, ए बड़ा, ए छोट। चुप मार के अपने घरे जा, पढ़ाई दे, लिखाई दे, शादी बियाह कर दे, परिवार वाला होइ गया। परिवार से कुछ ना मतलब, ई हमार घर, हम ही रहब। नाही, इना रहे बा। ज्यादा बोलबा बाबू, पुलिस लिया आई। हाँ, हाँ। ये सही कहा था। पुलिस कैसे लियाई बा? तोहर पढ़ाई लिखाई, हमार तोहार व्यवहार इतना ही बा, तू अपने घरे रहबा। हमार घरो हिस्सा, हमार इहो हिस्सा। अरे माई, यही दिन देखे बिदा हमें मंगाए रही, नहीं तो आज के हम न ले चाहे होई नींद भर रहा। सही कहा था बेटवा, तो का करे तई तनी मलकिन? एना लोग ज्यादा चिल्लात है। हाँ, पुलिस लियावे के पड़े। पुलिस बुलाए दा। अरे पुलिस के खाली न लियाई बा। क्लियर कह दे, तोर सब खाओ घर की ना हो। अब बुलाओ पुलिस। हाँ, लोग के भगाए दा। अरे बुलावत है पुलिस। बोला, बोला। पुलिस लियाई बा केथा बिना, हमार तोहार व्यवहार उतना ही बना रहा है बेटवा। हम तोहार बेटवा है। अरे जियाई खियाई देहे, बहिनी के बेटवा रहा है, तो एकर का मतलब तोहे हिस्सा देब? हाँ, एकदम सही कहू। जैसे बहिनी के बेटवा, वैसे हम बेटवा। हाँ। हाँ, और हिस्सा भी चाहे बराबर। हिस्सा चाहे मलकिन, एकदम पीछे जिन हटू। चाहे तोहार नैहर उतारे के पड़ जाए। कुछ ना, एको हिस्सा न मिले। ए, चुप रहा, हिस्सा चाहे। हाँ, ये हिस्सा ले। जा थे भाई, पुलिस लिया क्या देखत है? चला, चला, चला। यहाँ होते। अरे पुलिस लेके आओ, चाहे जौन लेके आओ, तो टेंशन जिन ले, बैठ चुप मार के। अरे बेटवा। बैठ, देखी का कह लेते हैं लोग। का? हमार खराब बावे, और पुलिस तो बताई था आज हम। इन्हने हम जियाए खियाए के ना। करब आज हम। हम पछतात है। जियाए खियाए दे, इतना बड़ा रहन, खटिया भगत मुतत रहन, लियाए के जियाए खियाए दे, तो आज शेर होइ गए हन। हाँ, जियावा कुकुर शेर। जियावा कुकुर शेर होइ गए, एकदम देखत है। बतावा। हम जानत रहे जवान हो कि बांध चल के हमरा संगे इतना नौटंकी करी है लोग। इतना जाने तो हम लियाई ना हो, सारे तो रस्तों में ठेल दे, गड़िया पर ठेल लिया, ऐसा एक्सीडेंट उनके मारना है सारे के। बतावा, एकर माई बाप मर गए रहन, हम कहे हमरे बहिनी के लड़किया हो के जियाई खियाई दे, पढ़ाई लिखाई दे। थोड़ो जानत रहे सरवा के हमरे में आके हकीसा मांगे। एकर शादी बियाह कइ दे, हम कहे अपने जरिया में ही रहे, तवन ई तो हमरे ऊपर चढ़ा जात बा। चला देखी। चल भाई। इस कारण मुझे लिया चल रहा है। अरे साहब, चला हम कुल प्रॉब्लम बतावत है। इंसाफ मिलेगा बच्ची, टेंशन मत ले। हाँ साहब, अब साहब प्रॉब्लम हमार सुना, हमार माई कहा था ना कि त हमार बेटवा ना है। अच्छा। साहब, ये खाली तू घोषित कइ दे कि तू एकर बेटवा है, और प्रूफ के साथ साहब अपने माई के और अपने भाई के लिया के आए, खड़ा रहा। ठीक बा, जल्दी करो। तुरंत हो साहब। अरे कहाँ मर गया बदतमीज की औलाद? साहब, मरा ना है साहब, जियत है, देखा या। ई, चल सारे वार। गुस्सा निकलत हमरे मुँह से। देखा ई साहब, हमार सगी माई हो साहब, ई हमार भाई हो, लेकिन इन्ने ना चाहत हन कि हमें घरे रही। इन्ने साहब, हम बतावत हई, एकर महतारी मर गई रही, ई हमरे मौसी के बेटवा रहा, एकर महतारी बाप मर गए, तो हम अपने घरे ले आए, पाले पोसे, बड़ा करे, शादी ब्याह कर दे, तो यहाँ प्रॉपर्टी मांगत है। ए, फालतू बकवास ना माई, तई सत्य सत्य बताओ, तो हमारी ओरी रहो। सही बात हवे साहेब, सही बात हवे। का सही बात हव? रुका, हम बतावत है, हाँ। चिल्ला जिन। हाँ, बताओ। एक्सीडेंट में इनकर माई बाबू मर गए रहन, हमार बहिन बहनोई रहन, समझा? तो हम कहे लड़कियों कैसे पाले साहेब, हम मंगाई ले अपने लगा। मतलब तुम ए साहब, तुम कहना जिंदगी गलत बात हो, ये बुढ़े झूठ बोला। हाँ, जिंदगी भर हमने ये आई, कैसे कह सकत का हमने ना मारी सा। कौन प्रूफ बात है, एक है? ए, साले चुप! बेटा, तू प्रूफ कर, कैसे इसकी औलाद है बुढ़ी की? अरे साहब, एकदम औलाद है, लेकिन इन्ने चाहत है ना, कतो हम दूसरी जगह भाग जाई। का चाहत है, कहाँ जाई? जहाँ तोर घर है, वहीं जो। ए, मुंह पर मत चिल्ला। साहब, हम प्रूफ करब, इनकर बेटवा है। अरे यार, दिखाओ, कुछ पहचान दिखा तू इनका। ले साहब, देखा हमारा आधार कार्ड, पैन कार्ड, अगर इनकर नाम ना होए तो इनकर बेटवा हम ना है, देख ले। किरण देवी। हाँ साहब, किरण देवी यही मारी माई है। हमारे बहन के लड़कियां रहा भैया। सुना, हम बताओ साहब। हस्बैंड राम मजूर। हाँ साहब। सुन, सुनो साहब। हमार बाप हैं। अच्छा। हाँ। सुना साहब, हम बताओ। तुम्हारा नाम किरण देवी है? हाँ साहेब, हाँ। सुना, हम बतावत हई। स्कूल में साहेब पूछत रहेन जौन हम महतारी बाप का नाम, इनका महतारी बाप मर गए रहेन, जौन हम गलती से जौन हम अपने माई बाप का नाम लिखाई दे। ए, चरखा मत पड़ा, बदतमीज कहीं का। बेटा, तू सही कह रहा है, तू इसी का औलाद है। हाँ साहब। साहब, ए, चुप। ये हम ना होए तो साहब मर गया तो कहाँ से? मार थोबड़ा फोड़ दूंगा। ए, तुम्हारा भाई है छोटा। करे बुढ़िया, तो कहीं ही बिना कहत रहे हैं। एके जिन ले जा, वहाँ देख हमारे हक में साहब, कितना पक पक कर रहा है, इसको शांत कराओ। लो, आधार कार्ड पकड़ो, इधर। अरे, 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 अरे साहेब, जिन मारे, हम सब सही है, ई गलत है। ए बुढ़ी, चुप। ऊपर चोरी। आइंदा अगर इन लोगों को परेशान किया, तो जान लो, अगर इन लोगों को परेशान किया, तो जेल में लेकर चल के डाल दूंगा। हाँ साहब, दो तीन जीप भर के पुलिस लेके आया। जीप ही नहीं, पूरा थाना उतार दूंगा तुम्हारे कारण। हाँ साहब। ये सब हमार मेहरारू हो। आइंदा इन लोगों को ट्रीट मत करना, ओके? हाँ साहेब, हाँ। चल। हाँ साहेब, मान चल माई, मान ली ना, हमार घर हो। तोहरा ही ना, ई विपत हई। देखा साहब, देखा। देखा साहब, इनका मुँह में बाँस ना हो एक दाएं। चुप, चुप, भाग, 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 मोटा, भाग। साहब, आप जौन फैसला सुनाए हैं, वो अंतिम और मान्य हो। हाँ, हमारी फैसला मान्य हो। माई, माई, साहब फैसला सहमत है कि ना? सहमत हो कि नहीं बुड्ढी, जल्दी बता। हम अपने गोड़वा में टंगारी मारे तोहे जियाई के। अरे कुछ नहीं साहब, अब दोबारा कोई प्रॉब्लम होगा तो हम तुरंत कॉल कर देंगे साहब। बच्चा, तू इन्हीं की औलाद है, लेकिन ये लोग ऐसे नाटक क्यों पाले? नाटक ये बिदा करत हन साहब, हक हिस्सा हमने ना दे चाहत हन साहब। इसका मतलब ये बड़े बेटे और माता की मिलीभगत है। ये हमार ये छोटे तुम्हें सता रहे हैं। जब से मेहरारू हमार आएगी ना साहब, तब से ने जलन कैले। अच्छा, इसका कुछ कारण हो सकता है, कुछ जैसे पैसा के लेन देन तुम ज्यादा कमाते हो, इसका भी कुछ हो ऐसा कुछ कारण ना हो। सरकारी नौकरी करत हन। ओहो, बस यही कारण है, मैं समझ नहीं पा रहा था। वो बुड्ढी तुम्हें देख कर जलती है, उसका बड़ा बेटा निकम्मा कुछ नहीं कर पाया, इसी कारण वो उसकी तरफ चली गई। साहब, नहीं कमाई खाए खाए देखा था, तोन फुलाई की। हाँ साहब, चलें साहब। ठीक है, मैं चलता हूँ। आइंदा अगर तुम लोगों को परेशान किए, एक मिस कॉल करना, एक मिस कॉल पे से उन लोगों को पूरा थाना उतार देंगे। साहब, 112 हमें याद बा साहब, चला। चला, जा साहब। उन लोगों का चमड़ा उतार देंगे। बहुत अच्छे बच्चे, जीता रहा, जीता रहा बेटा। चला साहब। आप तो होई। चल बेटवा, हम तो अपने तोहरे ही नाई विपत हो बूढ़ा। हाँ भाई। जब ओकर माई बाऊ मर गयन, मौसी मौसा, तब हम तोहे मना करे रहे, कोके लिवावा जिन, तू कहू नाही आवे, तो केकरे डारी लागे, केकरे सहारे जी। आज हमरे छाती पे बैठ के तांडव करत है। अरे बेटवा, हम ऐसा ना जानत रहे, हम जियाई खियाई देबे त हमारा में हिस्सा पूरा मांगे। हम तो कही जियाई खियाई देबे, बड़ा हो जाए, अपने घरे चला जाए। आज हमरे छाती पे तांडव करत है, आज हमारी लोग सतावत है, हमरे खेत कियारी और हमारी जो जबरदस्ती करत है। ओकर बाबू माई जब मरा रहन ना, हमरे ना रच के उ आए। चल माई, इतने संतोष में नौकरिया करत, कम से कम पैसवा देत। हाँ बेटवा, देत त बा। चला ठीक है उहे, अब इहे संतोष करा, अपन खात नहात जा। चला। ए बूढ़ा, का? चल हमने फटाफट घर बांट दे, घर बांटा। खेत बांट दे, हमने एक में ना रहब। अब ना, ये बन। अलगे रहब हमने, तोने में ना रहब, तोने में हमने ना चले। देख, जिया कुत्ता शेर भने। ए! केके कुत्ता कहा था? मुंह बंद। ना, ना अगर दे ना, सीधा हमने चल पूर्व वाला खेत बोआ जोता जाए। हाँ, चला। तीन रूम हमार, तीन रूम तोहार। बीच में डलवारी डाल दे। अब हार्ट अटैक हो जाए हमारे, जान जाई। अब हम मर गया, बचब ना। अरे, हम तो कुल संतोष के रहे, हम कहे कमाबे अपन नौकरिया। ए, नौकरी फोकरी ना, हमार से मेहरारू हमार पैसा ले। पैसा तो सोचू मत। हाँ। मेहरारू हमार पैसा ले, सढ़ुआइन हमार आए, रहब। अब तोहरे मन के बा बूढ़ा। अपन बहन बुलाओ। हाँ, बुलाओ, ज्यादा बोलबा त गटइयो कस दे। देखो भाई, यार देख। चला, अब तू बोलबू ज्यादा कस दे। देख ले। चल, आज हमने अपन खेत आउ जौन गेहूं बाटा। हम लोग के अगर हो ना चाहत, बता दे, हम उतना हाथ जोड़ से भैया, जैसे कुल संतोष करे भाई, तीन रूम तू ले ले भाई, जाए पूर्व वाला जोत ले भाई। ना, बहुत तीन रूम बता दे, हम बेच देबू। नहीं, नहीं, जा भैया, ले ले भाई। चाहे ना हुआ, बेच दे हमने अपन। ठीक बा, नहीं भैया, जा ले ले भाई, जा। ठीक हो। ठीक। नहीं, ठीक बाटे, तीन रूम ए, दे। मलकिन, तू ज्यादा जिन पक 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 करा, चला। आधा गेहूं हमने काटब, तीन रूम हमने के बा, और जवन गाड़ी बा, बिक्की हमने ले लेत हई। ठीक बा, संतोष करती, जा भैया। चल। जा। जिंदाबाद। जा। माई रे, अब तो हम एकदम मर जाब रे हमरे रमवा, इन्हें इतना बड़ा गद्दारी कई गए रे भैया। बताओ माई, खेतौ कियारी लेहेन, कुल लेहेन, कुल ओरी तबाही। जब मौसी मौसा मरत रहन, इहे सरवा मर गए होत ही। काहे आज दिन देखे के परत बप्पा रे बप्पा। बेटवा, काहे के ई दिन देखे के होत, हम अपने गोड़वा में त अपने कुल्हाड़ी मार लेहे। सरवा उही लागे मर गए होत त ठीक रहा होत। हम ना जानत रहे कि हमरे आए सीना पे दाल दरे रे हमरे राम। वाह, अब केहू के जियावा खियावा ना, तो ओकर लिखा पढ़ी लिखा पढ़ी माई करवाई ले कि हमार औलाद ना हवी। हाँ बेटवा, इहे ना जानत रहे हम। हम अक्की बहिनी के लड़किया जियाई तो हमरे कपारे पे आज दाल दरी। अरे राम हो राम। आज वह दिन देखे के पड़त है। आधार कार्डे में अपने माई बाप के नाम कभो जिन डलवावा और राशन कार्डे में न देश से चला जाबा, बिलाई जाबा। हम तो भगवान, हे भगवान प्रभु, ऐसन केहू कर जिन करे, मौसी के लड़किया, जीजा के लड़किया, केहू के लड़किया लियाई के अपने घरे न बसावे, न बिलाई जाए, देश से चला जाए। अरे बेटवा, बहुत बड़ी गलती भई, अब संतोष करा लाल, चला जितना बा उतना में नहा खा का करब, संतोष करही बूढ़ावा। चला, चला।